तनिक जल्दी खाइ ले यार। काहे का बे? बेनवा हौकत हौकत हाथ पिराए लाग हमार। तो हाथ पिराए के लाग, बर्फ डाल दे अंदर बा। का बोले? अरे, चल साले, हट। साले भाई, मारो भाई, भाई, बहुत जादू। हेलो, और अंजलि, का हाल है? अरे, आवा, तोका मलदहवा आम खियाई। अरे, जब आई गया, तोका मलदहवा आम खियाई, जवन कहबू तवन खियाई तोका। चला, और भले है। चला ठीक, एक दिन तोका सपने में देखे रहे हम। हाँ, सपने में देखे, मतलब तू हमरे जेबी से तू पैसा चोरावत रहू। हाँ, सही में, लेकिन ज्यादा ना रहा, 20 रुपया रहा, उहे निकाले हो बस। सही बोलत हो तो ऐसे लागत जान ला कि जियरा एकदम हिल जात। केसे बतलात हा तू? का बा? केसे बतलात हा? अरे, वो लेखपाल यहीं का, वो खेत नपावे गए ना। चला ठीक है, बाद में बात करब लेखपाल से, ठीक है? अरे, तो लेखपाल से बात करता तो एकदम हियाँ किनरवा घरो बतला सकत रहा, हाँ? अरे, तब लेखपाल से किनारे बतलावा जाए, घरे बतलावा जाए, का बात है बताऊ? वो जौन अमवा पसकावा रहन कलमी, ना पाक गा है। अरे, पसकावा रहा, पाके में पाके न, का कच्चा होए का ऊ? हाँ, तो कहत ही। हाँ। ले जा, हमरे माई के यहाँ पहुँचाए अमवा। मतलब घरे वाले आम ना खाए, तोरे माई बाबू पहिले खाए आए? हाँ, तो माई तो हमरे सबसे पहिले हमरे तो हिस्सा लगावत ही। हमरे बिना ना, तोहरे बिना हिस्सा लगावत हूँ, समझ ना आए। घरे पसकावा है, घरे वाले दा खाए। अरे घरे वाले खइहैं, ले जाए और दे आवा। तो सब जनी के बस आम पसकावा पहुँचा आवा, नैहरे ले जाए, ढोए आवा। ढेर आवे, केतना खावा जाए। चला निकाला, आवत ही। जल्दी आया। वो आ जाती, कबाब में हड्डी बन जाती। चदरवे का हटा ले। लेहन जा का? ले दे जितना हो, सब कथरिया उथरिया ले जाके दे दी। नाहीं, कथरिया जिन ले जा। हई बतावा, सब आम छाँट छाँट नैहरे भेज देत क्या, का तू अपने ही? अरे, सब ऐसे अमवा रहन का, ओमा छाँटे के है? तो हम देखत है सब कैसे ना है। हमहू देखी सब कुछ आवत कि ना हुआँ से अब। देख ले, हाँ, आवत रहत हमेशा तब हो। और ले तो जात आप पहुँचावे, देखिए खाया हो जिन रास्ता में। एक काम करा, साइकिलिया बाटे चलाऊ ले तू, ले जा पहुँचाए आवा। दूरी है ना, चलिन जाइत का। तोका इतना ना विश्वास है तो हमरे घरे जाता हुआ, ओकरे बाद हम खाऊ लेब। पैसा वैसा है कुछ? पैसा नाहीं बा। छूछे हाथे जाई से? चला जाओ, इससे पैसा कौन काम है बा? तो काम लेहे ना साइकिलिया, ओमे तेलो ना डलावे के है। अरे हम कहते जब पंचर होइ जाए तो का तोरे जीजा बैठे रही है, वो दुकान खोले बना देंगे हमारे। का जानता रास्ता में पंचरे होए का? ढंग से जाया चलावत की। सपने में लड़ती है ओ बीबी मेरी, सपने में लड़ती है, सारा सारा दिन मैं काम करूँ, आराम करती है, सपने में लड़नी है। अपने भतार का हो तनी द समझाए हो कि ढोढ़ी पा हो ढेला मारे। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम। इके हियाँ खड़ी के चला है, केउ देखातो नाहीं है। पक्का यार। होई गे जुगाड़ पे। तो बहुत वजन ही है, का करी? अरे यार, ये माँ भैया कैरेट रहा, का होई यार? के लाई गया यार? अरे यार, अब का होए? ए भैया जी, हमार आम चोराए बा, दे दे यार। के बा भैया? भैया, अमवा दे दे, ससुरारी लइ जात ही। अरे यार, अब कवन मुँह लइके जाब ससुरारी? अम्मा, ए सलमाइन, अरे के भाई? सड़ुआइन? जी, जय राम। जय राम, जय राम, खुश रहा। तो बड़का सड़ुआइन निकली हमारे। तू चल बैठे जीजा तो। सारे जो है खूंटा गाड़े आ देखावत है, चला बैठा। अरे यार, कुर्सी पे बैठे का है? यार। बैठा जीजा, जाए पनिया लेता ही। जा ले आवा। साले साहब इतनी गर्मी पड़ गई है यार, दिमाग है घूम जाता है सार नहीं क्या। पता बा हियाँ रात दिमाग अब हियाँ आई है। का बात करता है यार जीजा, गर्मी तो पड़ती नहीं है। अब बतावा अम्मा रे कहाँ हो? अब जनता है सब दोपहरिया में आराम करती हैं, कहाँ जाएं? अच्छा ही बताओ जीजा। आम वाम तो फड़े हुए। अब तो मजा आवा, यहाँ फरा है साहब। अच्छा, अचार उचार तो बने हुए। अचार यार, अब इतना बना रहा, पूछे नहीं यार, भुआई लग गा। अच्छा यार जीजा, दीदी फोन किहे रही। कितना बिना? ओ, कहीं तोरे जीजा जाता आम भेजे ही। हाँ यार, भेजत रही। तो देखात ना बा कैरेटवा ने। का बताई यार भैया, हम वो कैरेटवा लेके आवत रहे, तो ये रास्ता में खड़ी के यार एक नंबर करे चला गए। हाँ। अब वही बिचवा में यार पता ना के करोड़ों सही उठा लेगे सामने किया। अच्छा जीजा, के उठा लइगे कि बेच ले कतौ? तुहूँ सारे अपने दीदिन खान उल्टा सोचबे, उठा लइगे। जब लावत रहिए के उठा लइगे। अच्छा, ई बताओ, काहे दीदी के ना लिया है? अरे यार, अजीब सा रहा तू। पीछे करे रखे तो दीदी डंडो बैठा लिया है एगो हम। अच्छा यार, अरे यार जीजा, हमरे विश्वास ना होता है, चोरी होइ गया आम। अरे यार, तोरे गाँव नजदीके पहुँचे रहे वहीं, समझे ना, जहाँ ढैंचुआ बोए यहाँ। अच्छा। समझे, वहीं खड़ी के बाथरूम का चला गया, पता ना तोरे गाँव होइए सारे चोर के हो। नहीं जीजा, ई गलत कहा था। हमरे गाँव ना एक से बढ़कर एक ईमानदार हाँ। अगर जान लग के सामान जैसे खेते में पड़ा रहा या चकरोटे पर रहा या पिछवारे पड़ा रहा या कतौ भी रहा है, सारे उठा के ले अइहैं और पूछ के दइहैं, जेके सामान ओकरे घरे पहुँचाए देते हैं। तो यार कैसे बात करता, चोरी हुई है यार। तो मतलब है कि हुआँ जमीन खाइए कि आसमान खाइए करेटुआ? ना यार, कुछ तो हमका दाल में काला लागत है यार जीजा। यार फालतू कई दिन फोन में अपने दीदी से बताया ना, सही में चोरी हुई है यार। तोरे दीदी के यार कसम खा के सही में चोरी हुई है यार। ना यार जीजा, अगर तोरे विश्वास ना पड़तो ना, तो हाँ, ई साइकिल का अपने गली में ही खड़ी कइ दी, गायब ना हुई। ए, तू रहा दे, समझा कि ना? बता, बता, मार साइकिल खड़ी कइ दे, गायब ना हुई। अरे नहीं, तोरे विश्वास ना पाए, चला देखाई तो काम। अरे तू रहा दे, बता, बता, 25 किलो आम मार देन पूरा, बता, बता, साइकिल जाता गली में खड़ी करे हम आए। अरे यार नहीं जीजा, तोका विश्वास अरे हम जात कैसे नहीं यार? अरे यार, तो साइकिल ये कतौ ना जाए यार, चल पहले देखाई हम। तू एक काम कर, गली में अपने दीदी खड़ी कर, हम विश्वास मान लेबे, रहिए तो। अरे यार, हमारी साइकिल की बात होती है, साइकिल चला बताई हम तो। अरे का बे सारे, ते फालतू परेशान होता है कि हमारे पास ये बुढ़िया है, वो मारता लगता जवैया है। अरे नहीं यार जीजा, आओ चलो बैठे बताई। ए चाचा, ए चाचा, रुको तो, ले अपना मोबाइल गया। ई कहाँ रही भैया? चदरिया पे नहीं, मशीनिया पे। अच्छा, बेहनी में पानी लगाए रहे। देखा था जीजा, हमरे गाँव के लड़कियाँ हैं नहीं, ईमानदार हैं कितना। यार, वो सही में यार, तोरे गाँव के लौंडे कितना ईमानदार हैं। और का यार, उहे तो विश्वास ना होता है, आम कैसे चोरी हुई है। भाई, हमरे गाँव लौंडे पाई गए सारे का, और यार गांजा पी लें, सारे जाके दारू पी लें 75 वाली। चल आवा बैठी, साइकिल ही पड़ी रहे तो कतो जाए ना आवा। आ जाइए भैया, एकदम पका और मीठा आम, मलिहा बाग का आम। आवा ले ला भौजी आम, एक दाय खाबू त बार बार याद करबू। ए आम वाले, हियाँ आवा। हाँ भैया। कैसे है आम? पियर पियर है भैया, देख ले। अरे यार, पियर पियर का हम नाय कहत हई, का रेट है? अच्छा, रेट पूछत है? हाँ। भैया, 100 के 2 किलो। 100 के 2 किलो? हाँ, सिंपल आटे, देख ले, ऐसे आम है भैया, नंबर 1 के आम है। कहो भैया, ई लंगड़ा आम आ का? अरे भैया, लंगड़ा आम है, तबे तो यार मूड़े पे लेके घूमत ही। अरे तो फिर उतारा यार। रुका, रुका, आराम से, ना चोटाइए यार। अमवा चोटाइए? अरे यार, दगाइए तो भाई लेबे तू। हाँ, बतिया सही कहत है यार। यार भैया, 100 के 2.5 दे यार। 100 के 2.5? हाँ, एक हटावत देखी तो। ना पड़े भाई। काहे का? का, काहे के हाथ में खरीद ना पड़े यार। अरे यार, ओ वही पारा मोड़वा देहत लगाए हाँ, 100 के 2.5, 2.5 यार। आम देखा भाई, पहले आम देखा ना। हाँ, आम का देखी, का ऐसी बियाह करे क्या है का यार? अरे बियाह ना करे के, देखा था कितना अच्छा आम है भैया, नंबर 1 मीठा आम है। चला एक काम करा। हाँ। मान ले, तौलत, तौलत बताई। कितना दी बतावा ने? अरे 2 किलो देबै, केरा लंबा परिवार है यार। 2 किलो? हाँ, यह बाकी लौना तो है। है यार, उहे हम कहे कहाँ चला गया। छाड़ ले भाई, नहीं तो का चढ़ाई दे भाई, बेकार, बेकार। अरे, ओहमा तो हम तेजे यही। रुका रहे। अरे, कहाँ रुका रही? एका देखा पहले, एका कहाँ चढ़ी आए? अरे यार, सही कही देत ही। अबे ना है सही। पहले हियाँ देखे। यार, हमका बुद्धू ना बनावा। सही है, देख ले, देखा पहले। कहो। हाँ? ई का बा? हैं? छोड़ा का? अब सही है? अरे देख ही चढ़े यार, एक ही देत ही ना। यार, आम बेचत है कि दलाली करता है तू? कितना चाही? 2 किलो चाही। हो, एका जौन चढ़ी आए का उतारा। अरे यार। बड़का यार। वैसे हवे है वो। अब कैसे सही होई गे? हाँ, हाँ, सही है, 1 किलो होई गे। यार, ये काम ज्यादा है। अरे तो यार भैया, एक छोट के लड़िका है, जाना दाम दइ देहा यार। और 1 किलो तौला। पन्नी उन्नी ना ले का? पन्नी ना लीन है। अरे हेका चढ़ावा यार, मोटका अमुआ। बस हो गया है, कहाँ चढ़ावा चला जाता है यार तू? घाटा लाग जी। बस। अरे यार। अरे यार, हम कहत हई यार भैया, दाम दइ दे यार, जानता है। धइ ले कैरेटवा पूरा तू हमारे। नाहीं यार, देखा नुकसान कइए, ज्यादा लइ लेब तो ना। तो जैसे ऐसे मिल जाइए ग्राहक तो। लो भैया, 100 रुपये। कुछ तुहूँ दान दे दे और बढ़ाई के। यार देखा भैया, थोड़ा हम गरीब है यार, दान उन न दे पाउब। देखा लाई के थम जाई, टोकरी लाई तो। चल, 100 रुपये की कमाई होई गे। भैया, अमवा लंगड़ई है ना? अरे यार, तो वो देखात ना, लाइक घुमा दे तब मुड़े पर उठावा। कहो बहेरी, आम लेबे? ढंग से नाम ल्या, पहली बात समझे के नहीं। यार, गुस्सात का है? हमार कहे मतलब आम बेचत ही, लेथो ले ले यार। देखावा तनिस तो। लेकिन कब से ई धंधा करे लागा तू हो? असल में यार, प्रतापगढ़ गए रहे महुली मंडी। हाँ। एक ने दोस्त मिल गए ना, तो आम एक सीजन चलते है, जानते है। हाँ। तो सस्ता मिलत रहा, वो उठाए लीने कैरेट यार, बेचे भरे। अच्छा, लाओ देखी तो। अरे आम एकदम मस्त है यार, जानता चाहिए अमावट गारा, अब चाहिए का जूस बनाए के पिए। अच्छा। हाँ। देख ले आम। लेकिन यार, अमुआ कमजोर लागत है तनी। आम कमजोर है? हाँ यार। आ तुहिन कौन मोटा एक भैंस होई गई है, बताओ तो आम कमजोर है। ताय अमुआ न लेब, समझे कि नहीं? वैसे बातें करता यार, कमजोर है ये आम, कमजोर है। अरे यार, एनहन कमजोर नहीं है, बताओ तो। अरे यार, दबावा जिन अच्छा अमुआ, पटक दिया था वहीं पे। लई जा यार, इस तरह हम लेबे न करब, देखबो न करी। तू दावत काहे है, बताओ तो है। हटा, हम ना लेब, हटा, भाग यहाँ अरे से। ले ना लेते हैं, सस्ता ही ले ले, सस्ते में देब। ना भैया, काय हमें ना ले, कहीं से करा जितनी जल्दी हो सके तू। चाहे लेबे, चाहे ना लेबे, जाने तेल ना लगा उठवावा। जा, यहाँ से भागा। ये यहाँ चरवा बे कम गला है। हाँ जी, जब ताजे बनाया ना। का तई जीजा? हाँ। तनिक जल्दी खाइ ले यार। काहे को बे? बेरवा हौकत हौकत हाथ पिराए लाग हमार। तो हाथ पिराए के लाग, बर्फ डाल दे अंदर बा। का बोले? अरे, अरे, हट। साला भाई, मारो भाई, भाई, हो जा तू। ए, तू तो कहे लाग बर्फ डाल के हमरे अंदर बा। सारे मजाक कर दे, तू थकाई लागत रही, अभी ना कहीं हम। ससुर लेके लाए हैं, हमें दावत यहाँ अंदर बा। तो फिर एक लई जाई रखियाई? तब नहीं का? आम लइ ले भैया। के बा है? हियाँ आओ। भौजी। अरे लंठ का लंठ लग गया भैया। का बा जीजा? वाह, आम वाला का तो चिल्लाता है। ये ले ले 4-5 किलो आम, ठीक है? पैसा हम दे देते हैं। नहीं भाई, जाला तो दीदी हल्ला करनी है। ठीक है, जाते। जा। अरे भाई, लेबे के जाई, हम इतना टाइम ना हम बैठे रहब। अरे रुका यार, आइ गे। अच्छे बताओ, हाँ। का रेट अमवा है? भैया, 100 के 2 किलो। अरे यार, बाजार उजार में 100 के 2.5 किलो देते हैं, तू 2 किलो देता है। आज जाके बाजार में लइ ले, उतना दूर जाबे तेलवा ना लागत, यहाँ हम घरे आके देत ही। हम तो कहते ढंग से लगाए ले, 5-7 किलो आम ले। भाई, ऐसी कम ना लाग पाए। पहले ये आम देखत है, एकदम टाइट आम है, ये 16 साल की एकदम कुंवारी। अच्छा, चला ठीक है, ऐसा करे, तौला मुआ हम लेत आई, कुछ रखा भी नहीं। जा लावा। देख भाई, 1 किलो है, छह आम चढ़त है 1 किलो में। ठीक है, लाओ। है ना, ले। का रेट देता हूँ? 100 रुपया के 2 किलो जीजा। ये चलते नहीं है कुले। आमो भैया एकदम अच्छा है। दुई, दुई चार। यार, इस तरह तो यार अपने घर वाली अमुआ है यार हमरे। दुई छह। अबकी मार्केट में ही तरह अमुआ आवत है ना। अच्छा, कहाँ से लिया है का अमुआ भैया? ई तो प्रतापगढ़ महुली मंडी से उठाए। अरे भैया, छाँटत तो ही, देत तो ही हम पक्की पक्की। अरे हम ना यार, हम आम देख। 4 किलो होइ गए। का यार, तू होमा ध्यान से देखत है? का बा जीजा, एको आम सड़ा है का? सड़ा ना, नहीं, पहले बताया का, कहाँ उठाया है? हैं? कहाँ उठाया है? हैं? काहे का? ए सारे, ई कैरेट हमार आई, हम एका चिन्हत हई। अरे तो यार, इस तरह का एक कैरेट होत है? नाही यार, ई कैरेट हमरा आई, हमरे पेड़े का आम अटे ई। ई हम चिन्हत हई, पकाए रहे हैं। कहो, सही से बतावा, आम कहाँ पाया आई? इनका घर कहाँ, पहले पूछ पहले। अच्छा, तू साइकिल खड़ी किए रहेगा? या देखा, या देखा, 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 अब भाई वो गलत है। अरे यार भैया, हम जानते रहे कि छोड़ चला गा है, हम जानते रहता है। ये बताओ, तो बिना हमसे पूछे काहे लेके आए थे हम? अरे हुआँ हम देखे के रहबे ना, बोलावत रहे जोर जोर से। बतावा, देखत हम सब, अरे यहाँ पहुँचावत है, हियाँ आए के बेचा कहाँ? वो बतावा, मारन पूरा गाँव दी खाली होइ गया, गड्ढा होइ गया पूरा हमारे कैरेट में। आम का हो गया सब? 2 किलो बेचे ही बस। पैसे सब? पैसे ना बा। देखत है? अरे यार, अमवा बेचे पैसो कहाँ का? इनका घर कहाँ बे? गाँव ना कहन जीजा। गाँव कहन, तुरंत फोन कर पुलिस। पकड़ के, चुप। ए जीजा रुका। का बा बे? हम कहते एक सारे के जाए दे, ऐसे हम बाद में निपटब। अब बाद में का निपटे साहब, बतावा, हम पूरा करे चोरी के पूरा गाँव बेचत है, हर एक से का कहत है हमरे गाँव, बतावा, ईमानदार हैं तू। अरे एका मानब ई लौंडा रद्दी है, बाकी और हमरे गाँव में एक से बढ़कर एक ईमानदार हैं। अरे नहीं के बतावे ले, हमारा आम लाइके है, अपने गाँव बेचब शुरू कर दे हैं। जा दे जीजा, रद्दी है, का करबे एका? चला ठीक है, हम चलते घरे, ठीक है? हैं? हम घरे चलते हैं भाई। हम तो कहते हैं, हम वाला एक आध दू ठे खाए ले जा। अरे नहीं यार। अच्छा, आवा साइकिलिया लाई ली फिर। आवा। अब आएंगे पकड़ पाए जैसे बरधा है, आएंगे ससुर नाती के हम। साइकिलिया का होई जीजा? साले ने के साइकिलिया तू खड़ी कह रहा है, पूछा था हमसे साइकिलिया का होई है? खड़ी कह रहा है, ईमानदारी भरोसा का होई है, तू बताओ हमका। अरे जीजा मजाक करता, तू हटा ले ना ये साइकिल। हाँ, एकदम झगलंडे का बेत है। अरे यार जीजा देखा मजाक ना करा भाई, तो साइकिलिया तू हटा ले, हम दोपहर में सोइए ना। अब भाई सारे नहीं के भाई मूड ना खराब किया, हम नहीं हटाए यार। हम हटा के लइ जाए, हम कहाँ जेब में भर लेबे? यार, साइकिलिया होई का गा जीजा तोहार? ए, ला सीना ठोका ईमानदारी गाँव के ऊपर। अब का करी यार, ये खाली ये लौंडा हमका शक है, यही के ऊपर, जौन आम में लग रहा है कैरेट पूरा। जा पता कर, हमका देर होती है, घरे जाए के है। चलो ठीक है, तू ही रहा जीजा, हम पता करके आवत ही गाँव में। का भा जीजा, किस दुअरवा बैठा है? तो का कही सारे, जाई पिछवारे बैठी, दुआरे ना बैठी तो? अरे यार, हमार का मतलब है, बरंडो में बैठा होता, पंखा उंखा चला ले होते। ओकर सब छोड़ा, पहले तो साइकिलिया। साइकिलिया के मारा गोली यार, अबे उ लौडुआ ही ना मिला। का मतलब साइकिल हेराई गया, ओकरे बाद चली बंदूक लाए गोली मारी ओका हम, आए? अरे नाही यार, मतलब कि जौन आटा मिलबे ना भा लौंडुआ यार, पता ना कौन में भाग गया। ये फूल माला मिले? फूल माला ना जीजा, का बताई? फूल माला मिला तो मंगा लेते, तोरे गाँव जितना लौंडा हो सबको यार फूल माला सम्मानित कर दी, पहिराई हम। अरे यार जीजा, का बताई यार, मजा लेता है तू हमरे गाँव के। जाई कैसे हम? जीजा यार, तू हमार साइकिल ले ले ना। अच्छा, आज हमार साइकिल तोरे की हेराई गया, आज जीजा हमार साइकिल ले जा। अब मान ले कल हमार मेहरारू तोरे की हेराई गया तो अपन मेहरारू बोला जाए देबे? बोला, टेल टेल, हम पैदल निकल जाते, समझे ना, ऑटो पकड़ चला जाब घरे। अरे यार नहीं जीजा, रिसिया नहीं। रह तू, हटा। अरे यार रुकबे यार जीजा, कहा था साइकिल ये ले जा यार।